दुलहिन, आज तुहका देखे आवत है ललका, मोटका, दखिनहा, यनके तीनों जनी के सामने ज्यादा कुछ बोलियो ना, कौनो चीज पुछिहैं तो बोलियो ना, और जवन बोले क होई तवन हम बोल देब, ना जवाब दइ देब, और तू ना कुछ बोलियो, काहे से वनके तीनों जनी घरे घरे जात ही ना, तब पंचायत छाँटत ही, यही के नाते तुहका हम पहिले से बताइ दीत हई। ठीक है मम्मी जी। अरे अम्मा, घर ही आयु, हम तो जानी कहूँ गए हुए होबू। हमरे लोग चली आएन दुलहिन देखे, अब बतइबो नाई किहन। अरे नाई हो मोटका, उ आर है ना दखिनहा क बेटउआ झिनकुआ आके बताए गा है कि अब्बा हमरे अम्मा आई है दुलहिन देखे, तो हम्मे लाग कि जब दखिनहा आवत है तो ललका मोटका सब सथवे आई है, तीनों जनी सथवे आई है, तो यही के नाते हम पहिलवे जान गए रहेन कि तीनों जनी अइबू। अब बैठो तोहरे तीनों जनी बैठो, काहे खड़ी हयू? अच्छा, तोहरे लोग बैठो और हम जाई चाय वाय बनाए लाई, तब तक फिर तोहरे लोग बैठो, हम आइत है अब्बे। अरे नाई हो अम्मा, चाय पानी हमरे लोग नाई पियब। अब जनते हो खाना बनावे के समय भय बाटे, का चाय पानी करा जाई? तुहू बैठो, और कहाँ जाती हो, कहूँ ना जाओ, आओ रहई दियो। और हमरे लोग चाय पानी नाई पिया जाई, हमरे लोग खाली ही दुलहिन देखे आ है और जाइत है घरे, कहियाँ बैठे थोड़ी नाई आ है। अब जनते हो अम्मा, साँझ होई गे, खाना पीना बनावे के समय भय बा, और चाय पानी पिए में अगर रुका जाई ना, बाझा जाई हियाँ, तो फिर बड़ा टाइम होई जाई, जनती नाई, तब अब घरा सब चिल्लाए लगे कि आज खनवे नाई अबहिन भय। अच्छा ठीक बा, तब जब नाई पीबू चाय वाय तो कौनो बतिये नाई, त हमहू यहीं बैठी, का करे जाई झूठे चाय वाय बनावे। बड़की जिज्जी, दुलहिनिया से कुछ पूछती उछती तनिका, देखा तो दुलहिनिया के गाना बजाना कुल आवत आवत है। हाँ बड़की जिज्जी, पूछती तनिका, जानत हो आज हम्मे आपन दिन याद आई गए। ऐसा हमहू दुलहिन बन के जब बैठी रहन ना, तो जब मुँह देखे आवे, तो पूछे बहिनी तोहरे गाना वाना आवत है, तो हम तो गाई के सुनाई देत रहन है। तो अपनहू लोग दुलहिनिया गाना वाना लाओ गवाई लीन जाए, एक आध गाना सुन लीन जाए, और देखा जब दुलहिनिया गाना वाना आवत है, तो अम्मा दुलहिनिया से हमरे लोग गाना वाना पूछ सकी थे, आवत है कि नाई? नाई रहई दे बहिनी, हमरे दुलहिनिया के गटई वटई बैठा बाटे, और वसे कुछ पूछा उछा ना, उ बोली नाई पावत बा, ओकरे तनिको आवाज नाई निकलत बा। जनते है, उ सब जब विदा हुए लागत है, तो रोए रोए के गटई बैठ जात है। तो यही के नाते अब बाद में कहियो आयु, अब तो यहीं रहिहैं, कहाँ अब कहूँ चली थोड़ी नाई जइहैं। अब ये 2-3 दिन बाद भेजब, फिर होली बाद लिया लाइब, ओकरे बाद फिर नाई भेजब, वो जब फिर यहीं रहिहैं, तब आयु, तब गाना बजाना जवन मन तवन सुनियो। और अबहीं रहई दे, अबहीं ना कुछ पूछो उछो, ओके गटई बैठा बा, बेचारी का बोल नाई पावत बा। हमहू कुछ पूछित हई तो इशारा से बतुआत रही हमसे हमार दुलहिन, तो हम कहन दुलहिन रहई दे, तू ना बोलियो, और हम जवन जे आई पूछी तो हम बताई देबे, और जब दिक्कत होत बा बोलेम तो कौनो बात नाई बाटे। हाँ? अरे तो का भय अम्मा, गटई बैठा बाटे, हमरहू लोग तो रोए रोए आए रहे ना, गटई वटई बैठ गए रहा, लेकिन जानत हो जे आए रहा जवन पूछे रहा सबका तवन बतावा गए रहा हमरे लोग। हमरे लोग के बूढ़ा ई नाई कहे रही कि हमरे दुलहिन से ना पूछो, गटई बैठा बाटे, यस भय बा, वस भय बा। और अम्मा हमरे ख्याल से तू ही तो हमसे पूछे रही है कुल गावे आवे का और कुल चीजिया, तो हम तुका बताए नहीं रहन है, कुल तो तुका बताए रहन है। और तोहरे दुलहिन से पूछित हई तो तू कहती हो ना पूछो, हमरे दुलहिनिया गटइये बैठा बा, ई कवन बात हुआ थे अम्मा? रहै दे बड़की जिज्जी, जब अम्मा कहती हैं कि गटई बैठा बा दुलहिनिया का, और होलिया बाद फिर लइके अइहैं, कहते हैं कि तब जवन मन तवन पूछियो, तो रहै दे, अबहीं का करे परेशान करो। और हमरे लोग तो दुलहिनिया देखी लिहे है, और दुलहिनिया तो बहुत सुंदर ला है अम्मा, हुए चाहे जवन। सही बताई अम्मा, तार पतुआ बहुत सुंदर बाटे। कहा ललका जिज्जी, इतना ना बड़ी बड़ी फेंको कि ये अब गोबरई लाड़ जा फूल के, जाने कि नाई, जनबे करत हो अपने आगे वैसो नाई केहू जरती, और अब्बा तिनकी बड़ाई कइ देबू ना, तो गाँव भर में जइहे ढिढोरा पिटिहे कि अरे हमार पतोह सबसे सुंदर बा, केहू का अपने आगे वैसो नाई जरती है। अब का करे ई कुल कहे जाती हो, देख लियो तहार काम होई गए और चलता बनो घरे, और ज्यादा उ बड़ाई ना करो, ज्यादा नीक ना बने के कोशिश करो, उनके नजर में ना केहू नीक रहा और ना केहू नीक बन पाई, जाने उनके घर में जितना जने है सब नीक बाटे, बाकी सब बेकार बा। तो इतना ना फेंको बड़ी बड़ी कि हमरे लोग का और दो चार बात सुनाई दिए अब। अरे तो हमार बेटउआ नाई सुंदर बा, हमार बेटउआ चुन के लाए बाटे बहिनी, जनतियो नाई, पूरे गाँव भर में सबसे नीक हमार ही पतोह बा। इतना सुंदर हमार बेटवा मेहरारू चुन के लाए बाटे कि केहू हमरे पतोह के टक्कर के बाय नाई पूरे गाँव भर में, जानियो। सुन लियो, भतार काटे, सुन लियो। अब और कुछ सुने को तो बैठो, नहीं तो चलो। अब तब से दखिनहिया कहती बाटे कि ललका जिज्जी ज्यादा ना बोलो, ज्यादा ना बोलो, लेकिन इनके समझ में नाई आवत। ये जहाँ बोले के रहत है, तहाँ नाई बोलती, और जहाँ नाई बोले के रहत,